सखी सरयू नहायू कि नाही, कहाँ सखी सरयू नहायू कि नाही? वही रे अयोध्या में पंडा बहुत हैं, वही रे अयोध्या में पंडा बहुत हैं। कहाँ सखी अरे 51 रुपया चढ़ायू कि नाही, 51 रुपया चढ़ायू कि नाही? हाँ? अरे ए सखी, तुमसे का बताई, अब हम गएन अयोध्या घूम के चली आयो, लेकिन हमार नहाए के हिम्मत नाई भय। पनिया इतना ठंड रहा, इतना ठंड रही कि हमार इहो हिम्मत नाई कहिस कि चारे डुबुक्की लगाए के निकल आई, थोड़े का पाप वाप धुल उठी। अरे जब तू घर महीना महीना दिन बीत जात है नाई नहाती हू, और जबकि सब बोले वाले रहत हैं, बेटवा बोलत है, पतुआ बोलत ही, और ओकरे बाद देवरान बोले, जेठान बोले, सब बोलते रहत हिन, तब तू नाई नहाती हू। और हुआँ तो अयोध्या गए रही अकेले घूमे, ना केहू देखे वाला, ना केहू बोले वाला, नहाओ चाहे ना नहाओ, तो वहाँ तू कैसे नहाए सकत हियो? अरे बहिनी, ऐसन बात नाई बा, नहाए का नहाइत है, लेकिन जब ढेर ठंडी लागत है तो नाई नहाइत, का करी, तू ही बताओ तो। अरे चलो बहिनी, उ कुल बात छोड़ो, ई बताओ कि भीड़ कैसन रहा, लोग आवत रहिन, दर्शन कैसे किहू, का माहौल रहा, कैसे काव? अरे ए बहिनी, तोसे हम का बताई देई, हनुमानगढ़ी पे जब हम प्रसाद चढ़ावे गएन बाटे ना, जवन खतरनाक भीड़, जवन खतरनाक भीड़ ही कि तोसे का बताई। कौनो नया आदमी अगर जो चढ़ावे चला जाए तो प्रसादो ना चढ़ाए पाई, इतना जम के भीड़ होत है अब। और राम जन्मभूमि पर गएन बाटे, अरे मत पूछो, मत पूछो, का दृश्य रहा, का चीज रहा देखे लायक, देख कहिया अखिया हटावे के मने नाई कहे बहिनी अखिया। सोचित बा हमहू चली घूम आई एक चक्कर अयोध्या, नाई तो भगवानो कहिया लीला देखते बाटो, कब शरीर साथ ना दिए कवन पता बाटे। जब तक अपने शरीर में जान बाटे, तब तक जितना तीर्थ धाम कहिया दर्शन कर पाओ, कैलियो उतना ही भाग्य में समझ लियो। अरे काहे नाई सखी, काहे नाई, अब की हमहू तुहू दोनों जनी चला जात है और अपन दर्शन कइके बढ़िया से ना आवा जाए, जानी बाटे। अरे का ललिका, का बात बाटे? आज घरा छोड़ के तू गौवा में घूमे चल दियो बाटे। लागत बाटे सूरज भगवान पच्छू के बजाय पूरब से उग गए हैं। काहे जिज्जी, हम नाई घूम सकी थे गौवा में का? हमार नाई मन कहत है, हमार नाई जियरा कहत है कि हमहू गौवा में घूमी, चार सखी सहेली से ना मिली? अरे चली आन कौनो कामे बदे। अरे कवन काम बा बहिनी, कवन काम ऐसन बाटे कि तू हम्मे हेर फेर यहाँ चली आयु? ए भाभी, अम्मा कहिन बाटे कि जाए कहिया मोटिका के गाँव में से बुलाए लियो और बाजारे से सब्जी ले आओ, सब्जी पूरा होई के बाटे खत्म। तो यही बदे हमरे सब चली आन और सथवा हमरहू सब चली चलब बजरिया में, थोड़े घूम टहरी आई। ए सखी, सब्जिया तो हमरहू घरे खत्म होई के बाटे। पतोहिया अम्मा कहे रही सुबह में कि अम्मा हो सब्जी उब्जी खत्म बाटे, आज बाजार लागी, जा कहिया बजरिया से ना अपन ले आवे होतू। तो चले के बाटे हमहू कहिया, और चले को चलो तो हमहू चली। अरे हाँ, हाँ हो बहिनी, काहे नहीं सब्जी लेके आवा जाई? मने चला जात है बजरिया वहिया, बिना सब्जी कहिया खाना खाई जात है, बिना सब्जी कहिया हमरे तो एक कवर ना सरके। रुको बस 2 मिनट में आई बाटन, थोड़े का तैयार है, आई तैयार। अरे का काकी, हम तो सुनन बाटे तू अयोध्या घूमे गए रही हो, का भवा? अरे दर्शन वर्शन बढ़िया से ना करी वरी है? अरे बहिनी, हम तो यह कहब तोहरो सब चलो, एक एक चक्कर घूम के आओ। दर्शन कई के आवे के बाद आत्मा के जवन शांति मिलत है, जवन शांति मिलत है कि तुमसे का बताई अब हम। अरे हे लियो, हे लियो, आई गई, आई गई मोटको बहिनी, आई गई बाटी, चलो बाजारी को चला जाए। चलो बहिनी, चलो, चलो अब चला जाए बाजारी की ओर, जल्दी से नहीं सब्जी लेके चला आवा जाए, नहीं खानो पीना बनावे में लेटे होई। और ये बताओ तोहरे सब अम्मा, यक्का बोरा बधनी नाई लिहो बाटे, कमहे लइबो सब्जिया, कमहे लइके अइबो सब्जिया, मने ऐसे सड़िया में बांध लेबो? अरे ये जिज्जी, तू काहे फोकटे महिया एकदम से ना तनतनात बाटू? अरे सब्जी लिया जाई का, दुकानदारवा के पास रखे वाला सामान नहीं होई कि जेमे रख के हम सब्जिया ला सकी? चलो बहिनी चलो, का कहे, आजकल के जुग जमाने ऐसन बाटे कि केहू के समझाई, केहू के बोलब, केहू के कहब कुछ उचित नहीं है। चलो। अरे लई लियो हो बोरा सब्जी, आलू, प्याज, टमाटर, मुरई, तरकारी, गोभी। अरे सस्ते दाम में बढ़िया माल, खाओ तो याद रखो, जिंदगी भर ना पछताओ। अरे ये भैया, खाली खाल भसड़वाई देबो? अरे कुछ रेट पानी बताओ, भाव वाव कि हाँ यह रेट बाटे, तबे तो सब्जिया खरीदब। खाली चिल्लाए जाता हो, लई लियो, लई लियो। देखो बहिनी, आलू 40 रुपया किलो, प्याज 60 रुपया किलो, मिर्चा 25 रुपया पौआ, बैगन 30 रुपया किलो, गोभी 80 रुपया किलो, शिमला मिर्च 150 रुपया किलो। अब का बताई और का बताई बताओ? अरे नास भए भैया, यह मेर लूटो लूट मचाए बाटे, जान पड़त बाटे कि सोना बेचत हो। अरे इतना महंगा कहिया से ना सब्जी होई गए बाटे, ये का बताओ हमें? अरे बहिनी, तुहे लिए के हो सब्जिया तो लियो, ना लिए के हो तो कौनो बात नाई बाटे। पानी वानी बरसा बाटे इतना, सबके फसल बर्बाद होई गए है, तुहे ई नाई पता बाटे, और कहत बाटी इतना महंगा सब्जी कैसे होई गए है? अरे ये जिज्जी, जौने भाव दे लिए तौने भाव ले लिए, बूढ़ा कहीं बाटे कि आपन जल्दी सब्जिया लेके चली आयो, वहाँ पर पंचायत ना करन बाझियो। अरे तो तुहन कुल मिलत बाटे हो। ऐसे लुटाई देई हम, मोल भाव ना करी कि कौने भावे मिलत बाटे, कौने भावे नाहीं मिलत बाटे। जौन दिए तौन भाव ऐसे लेके चल दिया हम। अरे नाहीं मोटका बहिनी नाहीं, मोल भाव करो, बिल्कुल नाहीं मोल भाव करो। अरे ऐसे पैसा फ्री में थोड़ी आवत है कि पेड़े पे लाग हो जाओ, हिलाई लियो और गिर जाए बटोर के लेके चला जाओ। बड़ा मेहनत से आवत है पैसा, ठीक बाटे, मोल भाव करो। देखत नाहीं हो, बेच बेच के एसी लगवाए लिए हैं, एसी का हवा खात हैं। तब मने और का, मने देखत हो, ई केकर पैसा हुए आखिरकार? हमरा ही लोग का पैसा तो हुए। अरे लइहे 4 के, बेचिहे 13 के, तो एसी नहीं लगवइहे तो का पंखा लगवइहे? इतना फायदा हुआ तो सब्जी महिया, जाने होई पहले ना, तो हम सब्जी वाला धंधा करे। अरे ए बहिनी, तुहका लिए का हुआ तो लियो, सब्जिया ना लिए का हो तो एका बताओ। फालतू में हमार कस्टमर ना खराब करो। चार ठो कस्टमर अइहैं, तोहर बात सुन के देख के वो ऐसे लौट जइहैं। अरे तुहा अगर जो सब्जी के दुकान खोले के तो जाओ अपने घरे खोलो, हमरे दुकनिया पर खड़ा होके काहे पर पंचायत करे हो भाई? अरे ए सब्जी वाले भैया, अगर जो हमें दुकान खोले के होत ना तो तुमसे पूछे ना आई, तो तोहर दुकनिया बतुआए ना उठन, जान पायो है? अरे खरीदे सब्जी आए बाटी, थोड़े का ढंग के मोल भाव लगाओ, जान पायो है? और लेके जावा जा हमरे सब। और ढंग के मोल भाव ना लगाई तो काव कइ लेबो तोहरे सब है, एका बताओ। अरे जवन मोल भाव हम्मे जमी वह तो लगाइब हम, जवन रेट हम्मे लागी सही वह तो दियब हम तोहरन सबका, कि आपन घाटा सहब हम। अरे तो उ तो अब पता चल जाई कि ढंग के लगइबो नाहीं तो का होई, लगइबो तो का होई। लियो, जवन पैसा दीत बा तवन चुप्पे चाप मार के ले लियो, नाहीं तो यहू से ना हाथ धोए बैठबो, ठीक बाटे? अरे यही मेर थोड़ी होत है, यही मेर थोड़ी होत है, हमार जबरदस्ती सब्जी उठा लियो, लेके चला जाओ, जौन मर्जी कहे तौन पैसा दियो। अरे तोहरे सब चोर हो चोर, अब्बा हम पुलिस स्टेशन में जाई थे, कंप्लेन कइ के आई थे। अरे तू पुलिस से कंप्लेन करे जाबो, जाओ, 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 कइ के आओ पुलिस से कंप्लेन। हमार हुए वाला पति ना इंस्पेक्टर है, इंस्पेक्टर। इंस्पेक्टर है, तबई तो तोहरे सब यही मेर के उत्पात मचाए हो। हे भगवान, हे भोलेनाथ, कौने जन्म के बदला हमसे लियत बाटे, आज हमार इतना बड़ा नुकसान होइ गया बाटे। रात भर तो हमरे नींद न लागी आज। कौनो दिन रात के बदला नाहीं लेता है भगवान तुमसे, ठीक बाटे? अरे थोड़े कहिया दान पुण्य भी करे के चाही, इतना पाप लूट के रखबो ही तो स्वर्ग में जगह ही नाहीं मिली और नरकों में हो जाए दुर्दशा तहार। तो ऐसे हमारी है मानो तो थोड़े दान पुण्य करा करो। अरे बहिनी, तोहरे सब जाओ, जाओ तोहरे सब। ऐसन दान पुण्य ना हम्मे नाई करे के बाटे कि हम बिलाई जाई, घर के ना रही, घाट के ना रही। अरे ये जिज्जी, चलती ना, इतना बड़ा गठरी उठवा दिया बाटी हमरे मुड़वा पहिया और खड़ी होइके अपना पंचायत करत बाटी। पता नहीं कान क्या करे लागी। चलो भी चलो। अरे रुको, ये तो 2 किलो सब्जी ला दे, तू गरुआन जात बाटी, जान तू बाटे कि गोवर्धन पर्वत लाद ले बाटी मुड़वा पहिया। अरे सब्जी ले बाटू, 2 मिनट खड़ी रहो थोड़े का। अरे हाँ, अब्बे अपना लादे होतू ना, तब तुहा पता चलत कि होत का है मुड़वा पहिया रखे। अरे ये सखी, चलो चलो, उठो, उठो, जीव खाई ले बाटी लड़की एकदम से ना, का बतावे। 2 मिनट खड़ी है का ना, केहू से बतुआए ना देती कि हाँ बतुआए लियो। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।